यार मालिक, यार कुछ व्यवस्था करता यार, इतना कब तक यार जंगल में रखबा यार, ऐसे ललऊ भाई का कुछ समझावा यार। मालिक कुछ बोलता ही ना है यार, जंगल में घर भगाए उठे इनके चक्कर में हम तू, बाबू भगाए देन, अभी आज जंगल में मरत है यार, माटा काटत हैं, चिमटा काटत हैं सारे। अब का करबे? ऐसी कह दे, कुछ जुगाड़ लगावा, ई सोचा ही कुछ। तो ललऊ, कुछ जुगाड़ करा, वो घर दुआर देखा बढ़िया। सोच बे कुछ। रुक जा, 1 मिनट मालिक, सोचे दा। एक सोचे दे कुछ। मालिक, एक घर है। का बात करे? वहीं रोडे के किनारे बा, वो घर काफी दिन से बंद है। अच्छा। वहाँ अय्याशी करे के अपना ठीक है। तो ठीक है। यार मालिक, वहीं व्यवस्था बनौते हैं यार, चली तुम अपन सब असला उसला लेके वहीं बैठा जात। ठीक है ना, वहीं फिर बैठा जाए, चलो। और का, चली ना? हाँ, कौनो बोलिहैं तो ठोक दीन जाए, बा इतना सिस्टम देखता आया। अरे रे देबा, चली वहीं चली। हम खलास कर दिया। जाने लल्लू भाई। हाँ। वही सेट करा यार, जंगले में यार, जानता है यार। चला फिर, लड़के मान ला। हाँ मालिक। चला। और का? अरे। हो गया, चला फिर। और का, जब व्यवस्था हो। हाँ यार। सीधा साफ कर। साफ मालिक एकदम टनटनाई गया। उठ जे बे। चला जल्दी। चला मालिक। उठ जे। केहू डराए के नहीं है। बस केहू ना, चला। सीधा। मालिक। मालिक, चला आगे, आगे चला। चलो ठीक है। यार मालिक, यार जंगल आटे, हमका ना लागत बा। बहुत बड़ा जंगल है। अरे यार। ये तो अपन सब हाँ, तू सही काम करता है, काटत पीटत चलता है हमारे। रास्ता खाली करत चला मालिक। बस आराम से निकल चला। अरे यार मालिक। ये ठिकाना ही है का? बस का करबे यार, अब चला घर मिल गया, अब कोनो दिक्कत ना होए। यार अपना घर मिल गया, चला चला घर पहुँचे के ना ललुआ। बस या पहुँचे वाला है। ठीक है, कहाँ है यार? मालिक, ये घर है। ये वाला? हाँ, ये वाला घर है। एक नंबर, हम तो घर के मालिक हो गए ना। मालिक ना? मालिक। अब केहू रहा तो हत नहीं। कौनो ना आए हैं घरे में। दिखाते ही ना। अपन सबकी अड्डा। अड्डा? चला। चला। ठीक है यार। एक नंबर। सही है ना घर? हाँ। ये कौनो हबो ना आए हैं। ठीक है, नंबर एक के घर है। थोड़ा साफ सफाई कर दीन जाए, काम हो जाए। यार, एक बात ललऊ है, लेकिन हम आज बहुत खुश है यार। लेकिन ध्यान दे, कोनो घरे मुना हो। क्यों ना यार, एकदम आराम से चला, चला। ना, मकान एक नंबर है। नंबर एक है। ठीक है ना? ठिकाना। एक नंबर भाई, आज तो झाड़ से ही सौ भाई, जौन अपन अपन गर्लफ्रेंड यहाँ लाए हुई हैं, या बबुओ न रही है। का मालिक, अपन अपन मेहरारू ला सकती हैं। हाँ, हाँ, लिया सकत है। अरे यार। पक्का? पक्का। चला, ठीक। तो यहीं अय्याशी करब खूब, चला आवा। चला। अब अंदरो देखी का कमरा बा यार। ठीक है मालिक, ना? सही है। पक्का? पक्का। यार, एक नंबर कमरा है ललऊ भाई। बिस्तरा उस्तरा हो कुछ। हाँ, बिस्तरा? हाँ, हाँ। क्या बात है। अरे यार, या बिछा दीन भाई, मालिक के लिए बिस्तरा लगाओ। ये देखो। यार, लेकिन ये केहू आए न पाए ललऊ भाई, जाना। यहीं आराम से बिछाउते अय्याशी हो सारे के। सही है। हमका लागत है ये कौन लौंडिया उंडिया लेके आवत, देखा बिस्तरा उस्तरा बहावा मालिक। ठीक, ठीक। बैठा मालिक, बैठा। भाई, जे आवे, हाँ। तुरंत। तुरंत उड़ाई दे। गन लोड है। लोड है। तलवारो बा। बक्से जी। केहू ना बक्से का है। हाँ। चोर है। सीधा उड़ाई दे। ना, बिल्कुल ना। निकाला जाए खम्मा उम्मा सारे के। खम्मा उम्मा निकाला यार। पिया हुआ जाए यार, कुछ खा पिया जाए। दारू उरू मंगावा यार। मंगावा यार मालिक, कुछ पैसा वैसा खर्चा करा यार, मंगावा की। ललऊ। हाँ? मंगावा, पार्टी हो यार की। मंगाओ, मंगाओ, मुर्गा उर्गा सब। मंगाओ, 10-20 हमहू मिला दे, मंगाओ। देख, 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 कोनो हन तो ना। देख, देख, देख। देख बे, देख, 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 सही से देखे बे। केहू ना आया मालिक। ठीक है। केहू ना आया, एकदम सेफ है मालिक। ठीक, ठीक। बस जान का काम हुई गया। सही है। पैसा लावा मालिक। लाओ मालिक, अब खर्चा कर दिया। क्यों हाँ, है ना? करो ले पैसा। जी यार, मालिक दिलेर आदमी है। एक नंबर। बहुत ज्यादा हिसाब से खर्चा करे। हाँ? बहुत हिसाब से खर्चा करे, ये इतना बा। नहीं, अब दारू आए, मुर्गा आए, मसाला आए। अब यार, कलऊ बतावा यार, अब बतावा। मालिक यार, ऐसे बात है क्या? यार, मालिक। ये इतना है ना, फिर और लेने की जरूरत नहीं है पैसे। हाँ? यार, अब भाई, 1000 दे ही। हाँ। बहुत हिसाब से चले। अरे यार, एक बार के बा मालिक। एक बार ध्यान का है? देखा जाए कल। अरे लूट लेंगे यार। देखा जाए। ठीक है मालिक, आप सब यही रहा, हम तुरंत लेके आवत है। कलउआ, का बाबा? तो यही रहे, मालिक के ध्यान दे, हम तुरंते जाके लेके आवत है। सही जाए, सारे पुलिस उलिस वाले हेरत तो का। अरे पुलिस हमका का बड़ा क्रिमिनल है, आराम से जाए, हाँ। देख ले मालिक। टेंशन ठीक है मालिक। जा। हाँ, केहू नजर में जिन आया। नहीं मालिक, नजर में ना आओ, एकदम जात है। ड्राइवर भाई, गाड़िया रोक दें भैया, बस यहाँ चला। टेम्पू वाला उतार देहे, दूरी उतार देहे। एक कोस आगेन टेम्पू वाला उतार देहेस, हम थक गई ही, केतना दूर बा। चला यार, 15 साल बाद आई है यार, यहाँ जान ला कुल माहौलवे बदल गया है, कुछ समझ में नाहीं आवत है। अब हम थक गई ही, चल ना पाउब, रचबेर चला ही सुस्ताई लेई तब चली। चल फिर आराम कर ले फिर, तब चला जाए फिर, हाँ। आवा, बैठा। चला, अपने ही काली माई के बहुत पुरान मंदिर है, हाँ। आवा, गोड़ रख लीन जाए। आवा। ई काली माई के बहुत पुरान मंदिर है, हाँ। इनका दर्शन कर ले। जय हो काली माई। काली माई। चला, आराम कर ले, बैठा। चला, बैठ के आराम कर ले 10 मिनट, तब फिर चला जाए, हाँ। चला, बहुत बेर होइ गई, अब जिन सोहता। चला फिर, चला। हाँ, चला, अब का हुआ है, घरे मनई बुलवाए हैं, वहाँ देखे क्या है। चला, जाने। अरे, देखा, मनई लगा। पापा, कितनी दूर है अभी? अरे, बस भैया, बस पहुँचिन गा ही है घर ही। चाचा, नमस्ते। आशीर्वाद बेटवा। आज भैया, मनइयन वनइयन आए हैं कि ना आए? हाँ चाचा, मनइयन जौन है, आवत है ना, आप सब चलें पहले। अच्छा। हाँ, चलें, मनइयन आवत हैं। अच्छा, चलें। चला। ई देवाल वाल गिरी है, भंगार कैसे देखात बा, इहे या तोहार घर। अरे, ई जान ला, अजय चाचा लड़के सहेजे रहे, सब लेबर मिस्त्री सब लगाए, आ गए हुई हैं सब। हाँ, घबरा नहीं, आपकी कायदे से बन जाए। मालिक।